अब क्यों लगन मा लागत है, हमरे गांड़ी में हरदी नाई लागी। बताओ, हमसे छोट छोट लड़कन के शादी ब्याह होई गवा, कौनो सारे बरदेखवा म्हारे पउतै ही नाई है। यहाँ पटीदार सारे आउर ताना मारत है कि तुम्हें मेहरारू नाई मिली। अब बताओ, हम कहाँ जाई, एक चुल्लू भर पानी में डूब मरी। बड़ी दिमाग खराब है हमार। का हाल है भैया बिलान दास? अब हाल ना पूछो। हाँ। काका, बहुत दिक्कत है हमें। का भे, बतइबो कुछ? ये बताओ, इतना लगन चलत है, हजारों नेवता आवत जात है, सबके शादी हुअत है, हमार सदिये नाहीं हुअत, कौनो सारे बरदेखवे नाहीं आवत ही। असल बात सदिया हुए को वजह है। हाँ। खेत तोहरे है कम, घर है फूसक, हाँ। तब के लाई आपन बिटिया बोरे तोहरे पर? अरे हम बहुत खुश राखब, एक जगह कई के तो देखे एक चक्कर हमरे पा। अरे तब कवन विश्वास है पहले कि खुश रखबो कि दुख मा रखबो? ओका कुल छोड़ो, हमरे पास है आइडिया एक ठो। अरे अब बहुत जने ऐसे भैया आए, मजा लेके चला गए कि तहार बियाह करवाए दिया, अब तुहूँ आए हो, तुहूँ आइडिया बतावत हो फालतू वाला। सुनबो बतिया, जैसे कुछ पैसा के व्यवस्था है तोहरे पास? पैसा कहाँ है यार, पैसे व्यवस्था हुआ तब। एक जने मेहरारू लाए के सप्लाई करत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो एक काम करो, वहीं से ले आओ। कितना लेते हो? जैसे जस मलवा रही, हाँ। वही हिसाब से पैसवा लागी। जैसे तनी भर काली रही। नहीं, नहीं, एकदम फिट्टे वाला बताओ। तब फिट कम से कम 1.5 लाख रुपया। अरे, तब 1.5 लाख कहाँ हमरे है? कितना है तोहरे? नाहीं, 1.5 लाख नाहीं, ओकर बतिये करे लायक नाहीं भाई, उतना हैसियत नाहीं तो का? आधार पैन कार्ड बना है? हाँ। तो फाइनेंसो कराए दिया भाई। अरे यार, गाड़ी फाइनेंस होत है कि मेहरारू? गाड़ी ना, मेहरारू फाइनेंस होती, हमार गारंटी है। फाइनेंस पे मेहरारू मिलत है? हाँ। ई तो हम आज तक जान ही नाहीं पाया। तब तू रहबो लंडूसे जीवन भर, तोहार बापो लंडूसे रहे, तूहू लंडूसे रहबो। हाँ। हाँ। तब जैसे डाउन पेमेंट कितना करे के पड़ी? अब डाउन पेमेंट जितना तोहरे क्षमता हुआ है। तो फिलहाल हमरे 10,000 है। तब 10 पा तो ना हो पाई, या तो सिबिल स्कोर अगर ज्यादा होई, कितना है सिबिल स्कोर? 900 क्रॉस किहा है? अब हमका कुल नाई जानित है। तब सिबिल स्कोर जैसे अगर 900 होई, हाँ। तब तो होइ जाई 10,000 पर। हाँ, हाँ। अब अगर कहूँ 300, 200 होई, अच्छा। तब नाई होइ पाई भाई। नाई तो वैसे हम कहूँ लोन वोन लिहा नाई रहन। हाँ। पाक साफ है हमार। तब तो वो कम होई तोहार। हाँ। हाँ। अरे तो इस बात ना, जैसे 10 ना बीसो लगाए सकित है, लेकिन जैसे फाइनेंस हो जाए तो। बिल्कुल गारंटी है, फाइनेंस हो तो हम कराए देबे। हाँ, जैसे तो चलो ऐसा तो ना है हो कि प्लास्टिक के दैनी है। अरे भाई, चली फिरी बोली, तुसे किस करी, जवन कहबो जवन करी, एकदम लड़की रही। अच्छा, अच्छा, जौन ऐसे कुल रहत है। हाँ। और अरे चलो भाई, दुनिया आगे जात है तो मेहरारू मिले लागी फाइनेंस पर, ठीक है अब। हम तीन चार जन का देवायन है। अपने घरे कुशल मंगल से रहत हैं, 13-13, 14-14 लड़के पैदा किहिन कुल। 13-14 लड़के इतना जल्दी? अरे वो हाईब्रिड सामान रहत है हो। हाँ। हाँ। तब तो ठीक है भैया। बस खाली तोहरे म दम चाही। हाँ, लड़के ऐसे नहीं करिए जैसे मशीन। तभी कहाँ मिलत है? अरे चलबो हमरे सथवा, कुल तुम्हें बताई दीही। चलो तो हम 1 मिनट नाहीं रुकब। चलो। हाँ, तू चलो आगे, हम पैसा लेके आगे मिली रहे तुमसे। आओ। हाँ। जय राम। जय राम, और क्या हाल है? ये बुलेट ले आए हो? अरे यार, बुलेट के बात करत हो भैया, ऐसे हमारे एजेंसी चली ना, तो 10-20 बुलेट ऐसे आगे पीछे घूमी। तो तू तो कह रहे हो लड़की के, तो कहते गाड़ी के एजेंसी। चुप रहो भैया। गाड़ी के एजेंसी ना हो, लड़की के एजेंसी हो यार। गड़िया तो हमारे खुद के चले लेला। हाँ, हाँ, हाँ। जैसे प्रेजेंट टाइम पर एको फिट माल है? उपलब्ध हमरे हियाँ हमेशा स्टॉक रहत। अच्छा, अच्छा, उमरिया कितना? उमरिया देखो, 18 से और 25 के बीच में रहत है भैया। लाई तो कितना चाहिए? 18? 21 वाली। बक, 18 के ले। हाँ? बिल्कुल कल्ला रहा है। हाँ, तब 18 वाली। तो 18 वाली ले लो भैया। उपलब्ध ही? उपलब्ध है बाबू। एकदम एक नंबर वाली हमें चाही, 20 मॉडल नाहीं चाही। 20 मॉडल चलो हिला के देखाइत है। अब देखेबो का, हम कहाँ जाई देखाए? तो अरे, गोहराई ली का हो? 18 मा न्यू मॉडल आवा है, न्यू, बिल्कुल। इनसे बताओ कि जैसे भाई, हाँ। एक काम करो, बलावे देखी। रुका रहो। हाँ। लबलबान ना रहो, यह कमी है। जैसे रुपया पैसा कितना है ओके? भैया देखो, फाइनेंस करइबो, हाँ, कि कैश लेबो? नहीं, फाइनेंस रही। फाइनेंस पे यहाँ लेब। फाइनेंस पर लेबो? हाँ। तो ये सब फाइनेंस पर कुछ ज्यादा चार्ज लागत है। वैसे तो ओकर दाम भैया 1.5 लाख रुपया है। अच्छा। अच्छा, अच्छा। हाँ। कुछ कम होई पाई ना होई पाई? कम? हाँ। कम होई काहे ना? जैसे कुछ परसेंट कटबो? परसेंट नाहीं कटी। हाँ। अब जैसे 1.5 लाख होए तो 49 दे दियो, 1000 कम दे दियो भैया। अच्छा, बुलाओ। बुलाओ। दिल लगना, देखो ग्राहक आहे, जल्दी आओ। नमवा दिल लगना है लड़किया। अरे भैया, मॉडल जैसे गड़ियन का एजेंसी में नमवा रहत है, ऐसे हमरो यहाँ नाम ठीक, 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 ठीक। अब जैसे ही बुलेट, हाँ। सीडी डिलक्स, हाँ, प्लाटिना। सही कहा। देखो, देखो, आइ गए। अरे, देखते भर म सनपात गया हो। अरे, तो देखी ना। देख लियो। मीटर उटर चेक कर लो भैया सही से। का मीटर का? मीटर का चेक कर ले? अरे, चला वाला ना है भैया, भाई डायरेक्ट उतरवाए हैं माल हम। नाई तो माल तो फिट ही भाई। जैसे कौने देश के हो? इंडियन हुए सब। अच्छा। बांग्लादेशी चाहे तो हो, बताओ। नहीं। तो हम अपने शर्ट देश तो ये डीलिया छोट पड़ा बैठा। ना, चली, चली। हाँ? हमें डील से ना है मतलब। हाँ। हाँ। ईंटा तरा दुइ ठो धइली है। ईंटा का करे धइली है भाई? अब जब तोर बैठे का। अरे, हम सिस्टम बनाए लिया, तू का लंबा सोचत हो, हो भैया, पहले टच ना करो, जब बातचीत तय हो जाए तब लिहो। तो देखो, हमें पसंद है। हाँ। हाँ। और दाम कितना है? 1.5 लाख बतान तो है। हम ना छोड़ेबे एको रुपया। हाँ। हाँ, डेढ़ो पा ले लिया। 1000 कहीं ना छोड़े, कोहो ना छोड़े, टिप्स ले लिए। तब जैसे ऐसा करो भाई, फाइनेंसर के है, उन्हें बुलाओ। कैसवा कितना लाए हो है? हाँ? अरे रुक जाओ, पहले फाइनेंसर अइहैं, इनके सिबिल विल चेक करिहैं, का हुआ तब वो बतइबे करिहैं। हाँ, ठीक है, ठीक। बुलाओ। हेलो, हाँ, जल्दी आओ यार, यहाँ है ग्राहक, फाइनेंस करे के है। अरे आओ यार, आओ, आवत हम भैया। ठीक है, ठीक। कहाँ रह गए बाबू, फाइनेंसर अबहीं ना आया? अरे आवत है यार, कहूँ बाजार, अरे तमाम असल बात जगह तमाम फाइनेंस जगह पे आवे जाए रहा है। अच्छा। हाँ, ये लियो। गाड़ी घोड़ा करत है ना। और जय राम बाबू। जय राम, जय राम। का हाल? बढ़िया। बढ़िया है। आप फाइनेंस करत हो? घामे में कोनो काम करत हो तू का? हाँ। तब ट्रैक्टर चलाई थे। अच्छा। हाँ। का भाव का, का बात? या नहीं के फाइनेंस करेगा एजेंसी पर। जैसे आइटम लिहिन, हाँ, यहाँ है, हाँ, हाँ। तो पैसा कम पड़त है। हाँ। तो सिबिलिया पैन कार्डवा चेक कर लियो। अरे तो उन्हें बताइबो, वे हरदम आवत हो करा। महंगा गाड़ी है ना, मैं लागत है कुछ कुछ। 1.5 लाख के बाद। 1.5 लाख के लिए फाइनेंसर साहब, देखो तो ये चेक करो सिबिलिया विबिलिया हमार। आधार कार्ड नंबर लियो, डायल करो। हेलो, आधार होइ गवा। देखो तनी हिसाब किताब से देख लो भाई। डाउन भाई। कितना है? जैसे 1.5 लाख हम कितना तो जैसे डाउन पेमेंट का कितना है? 10,000 दे भाई। 10,000? हाँ। अरे पहले सिबिलिया देखो कितना है, तब वही हिसाब से तो बनी डाउन पेमेंट। सिबिल स्कोरवा कितना है? 719। तब का, तब तो हो जाए चाहिए भाई। नहीं, कम। कहाँ हो पाई? हाँ। कम है। तो कम से बड़का कम लड़ाऊ बना है, हमसे ज्यादा जाना था का? कौनो मेर फाइनेंसर करो। कम से कम 900 चाहिए। हाँ। हाँ। तो जैसे कुछ और ना होई भाई? वो बतिया ना, तू काट पीट के बताओ कि कितने फाइनेंस हो जाए, या का तू बताओ हमें। अच्छा। हाँ। जैसा तू कितना तक महीना में जमा कर सकत हो? ओके, महीना तक। सुनो। जैसे तहार औकात 10,000 जमा कर दिए महीना में। 10,000? हाँ, बात सुनो हमारे पहले। हाँ। जैसे सिबिल स्कोर कम है, हाँ। तो परसेंटेज कुछ ज्यादा बढ़ा लियो। वो तो भाई लगभग करी। परसेंटेज सरसेंटेज गांड ना मारो, जो लगा खो लगा लियो, उसे हमें ना दिक्कत। अब वो तो भाई 10% है, 14 लेकिन लागी। अरे तू भैया लगाओ, कुल हमें ना बताओ, हम सब दे दिया। हाँ। टोटल कितना बैठी कुल? टोटल तुम्हारे 1,40,000 के मारो। बहुत बुरा था, ढाई का। अब तू कराओ ही। असल बात उमरिया ज्यादा हुई गई। हाँ, 30 क्रॉस करत हैं। 10 ना हो पाई भाई, 11,209 रुपया लागी महीना के। चलो ठीक है, कौनो में देख लेबै। चलो कह तो का भाई, कह दी? तो कह दो भैया, हमें तो बेचे के है। हाँ, और का, जैसे पूछ लिया, तहार ग्राहक हो भैया। तो अब तो छोड़ सकी थे ना। ना, पहले डाउन पेमेंट जमा करो पहले। अबे ना, डाउन पेमेंट दियो। उन्हें 10,000। 2 साल तक जमा करे को जाने रहो। भैया देखो। और देखो, टाइम टाइम से जमा होए के चाही। बकचोदी ना बिल्कुल। अरे यार, हम 4 दिन पहले जमा कर दे, बोलो भैया डाउन पेमेंट। हाँ, ना तो गाड़ी खींच जाए फिर। खींच ले जाओ भैया, जब हम जमा कर देते तो तू कैसे खींचाइबो? हाँ, बस वह बताई। हाँ, हमारा खाता जोड़ दियो। लियो, बस वो का डायल करो। खाता नंबर लगा दे। कौन मेर करी? हैंड टू हैंड वाला करी? नहीं। कैश टू कैश, हाँ, कैश टू कैश। ऑटो लगा दियो। ना यार। ऑटो का नहीं, कैश टू कैश रही, घरे आएगी। चलो, कह दियो जोन मना कहा, कैश टू कैश। घरे वाला कह दियो, हाँ, कह दियो, कह दियो। तो मैं जान अरे, हमें दिया ही खाए, चाहे जोन मेर करो ना, तो घरे ले ले। बिल्कुल, बिल्कुल। होई गए, देखो यहाँ देख ले बाबू, तू पढ़ा लिखा हो, हमें लागत है मुँह से। हाँ। अब होई गए ना? हाँ। तब ठीक। फिर जब दाई सार। चले था। तब होई गए, तब का? ख्याल रखो अपन। ठीक है, ठीक है। अरे, बैंक को नमवा, संभोग बैंक। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। दो बैंक रहा तो एक ठो ना उठाई भाई। ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, चले। संभोग में क्यों खड़ा है, ये भी कह देते हैं। अरे, वहाँ ज्यादा चार्ज है, ये सस्ता है। ये वहाँ सस्ता में निपट जात है। अच्छा, अच्छा। हाँ, वह बतिया ना तो वही। अरे, फाइनेंसर तू जाओ, कोनो दिक्कत ना, हम चली लेके। सुनो पहले, हे भैया। का? सर्विस, सर्विस समय पर लाके कराए जाओ क्यों? सर्विस के टेंशन तू ना लियो, 1 किलो ग्रीस लाई है, और जौन उ गना ना आवत है, ग्रीस गना, हाँ। धई के चाम दे है, बुरचोदा, उ छलछले चली। हाँ, ठीक है, हाँ, हम बहुत सर्विस की हाँ। ऐसा काका? हाँ। तब गड़िया कम पड़ जाई तो तू पैदल आओ, हम चली थे लेके। काका को जुद्ध खतम, मेहरारू पाई गए बस। तो चलाओ, जैसे कवन मेर का तू तब है। अगवा हम चलाई, पिछवा तोहरे दोनों जना बैठा रहा। नाहीं ठिकाई तब। नाहीं ठिकाई? हाँ, आओ, तब मिलब। अब हे भैया, केहू का और चाही तो बतायो, तुरंत आई, हमरे सेवा उपलब्ध तो है। जान गए हम ना। हाँ। हाँ, ठीक है, चलो। चलो, चलो, आई, चलो। बैठो जानू। अब सारे कवन हमार मजाक उड़इहैं हरामी सारे। जे उड़ाई जेका देख लेबै। अच्छा। और का? अरे तो मेहरारू मजाक उड़ावत रहा का तोहार? तब मेहरारू नाहीं रही, मजाक उड़ावत रहे। ओहो। अब तू मिल गई तो हमार जिंदगी एकदम संवर गवा, अब जान लियो। हाँ, वो तो संवर ही गवा। हाँ, अब जाइत है, लाई फूल माला, पूरा बेड बिछाइबे, फिर राती के सुहाग रात मनावा जाई। हाँ। हाँ, हम 4 दिन लगातार मनाई सुहाग रात, ओमा कोनो कसर उसर नाहीं छोड़ब हम कि हाँ, कुछ तू कहा हम ना बाद में कि हो देखो मर्द पाएन तो साला कमजोर निकर गवा। हाँ। हाँ, बिल्कुल। तब जैसे थक गई हो तो गोड़ वोड़ सार दी तहार। अरे नाही, नाही। ए, काका। मार डारे हो काका चोदो। साले ही घामे मुँह बिल्कुल खपरे होइ गए। हाँ। हाँ। हम जा रहन घरा लेटे, तो हम सोचन कि अब चली तनी भर मुँह देखउआ तो दे आई। माफ करो काका, पहली बार जनते कोनो मेर के तोहरे वजह से, ओका हम मानित है कि एहसान तोहार है। हाँ। तोहरे वजह से मेहरारू हम पायन फाइनेंस पा। अब असल बात, तू भतीजा हुआ हो। हाँ। पटीदार हुए तोहार, तो हम सोचन हा कौनो मेर तोहार घरा बस जाए, या काठू लड़के बाले होइ जइहैं, सहारा रहिहैं। यही मारे हम ज्यादा प्रयास किहन। अरे हम तोसे झगड़ा कइ के रह पाई, बरे गाहे बेगाहे हमरे काम आइ जात हो, जैसे काल का ना हम किस्त उस्त जमा कर पाई, तो हेल्प नाहीं करबो हमार? बिल्कुल, बिल्कुल भैया। हाँ। हाँ, जनते हो हम उमरिया भर कमाएन, सब जमा किहा हन। हाँ। हाँ, जवन काम लागी तुरंत कहो दिया। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। यह आशा है काका तोसे, और कोई दिक्कत ना है। तो ये जब आराम करा। काका, हाँ। तो इन्हें पानी, दाना और यहाँ तक कि इनके मूड़ उड़ पर तेल वेल लगा के बढ़िया से पाउडर वाउडर लगा के तब भेजा करो। हाँ, वो तो करबे करबे। ठीक है। पाउडर वाउडर लगा अरे के पतोह हुए हमार, काहे ना करी? तब वही मने हमें कोनो संकोच है? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। और हमार देख लियो, पूरा जीवन का वो पूरा हम कोनो खुराफाती तो है नहीं। कहा तो तहर गोड़ा वोड़ा थरुआ। नहीं, कुछ नहीं। हाँ। हाँ। अब भाई तो ले जाओ भैया। हाँ। ई है कि ग्रीसिया मार दिया के हो टाइम टाइम से भैया। वो तो रही, हाँ। मने हो देखो। जैसे एयरिंग बेरिंग खराब हो जाई, हाँ। मोटर गाड़ी खरीद नवा ले आउट ला दियो, हमें नवा ना पर पाई। वो तो बात हाँ। ठीक है। मुँह देखो, दे दी 200 रुपया। हाँ, हाँ, दे दियो, दे दियो। लेओ। लाओ, कहाँ धैली? हले तू ग्रीसिया लावे के साले। अरे रहबा तू लंडूस है। फूल पाती लावे के बेटा, बिछावे के गुलाब के फूल तब। हले, हाँ, बिछाओ ले। ठीक है, ठीक। बस काका, इसे तो कुल भुलाए जाओ, गिरीश ना भुलाओ। ना, बिल्कुल नहीं भुला, बिल्कुल। जाए, हम आराम करें। जाओ, जाओ। जा, 1 लीटर दूधो ले आई। जैसे जब दूधवा लइबई, तब तू लइबो, इसे हमें दियबो, तो हम पहले नाई लियब, तब फिर जबरदस्ती पीबे, तब गरमाई देहिया, तब सिस्टम बढ़िया बनी। कौने चीज के सिस्टम के तैयारी करत हो? ई सार कहाँ रहा हो, हरमियावा? पोकई हमरे मारे तू ना कर, पटका छितराई जाबू तू का। एक बात बताई, तई हर तमीज से बोलो, रणुआ हो, रणुआ घात रहा। सार रणुआ, हाँ, मेहरारू लइका तोहरे अखिया में हम का परा है सार? ओ, हम नाय मान सकी थे, केहू के भौजाई हो जाई। भौजाई हुआ सार, फाइनेंस करवा के लेके आयन है। फाइनेंस? और का? सही भाभी, तू इनसे बियाह करी हो? हाँ, केन तो है। तो ये कवन मेर हो? हम काहे सारे बताई दी, हम बताई दी तो हो जा ले आओ। ना। सार तोहरे सब इतना हंसी उड़ा, इतना मजाक हमार उड़ा, जहाँ निकली है वहाँ रणुआ सार जात है, एकर तो सारे बिहावे ना होई, ये ऐसा सार बियाड़े मर जाई। तो रणुआ तो रहबे करो, 28 साल तक तो अरे तो ऐसे का मतलब, अब तो लइके आन, जौन टंच माल लइके आन, अब बजाय सुहाग रात मनाए, तू जाओ, लेकर हुड़काओ, सार। हे भाई, का? एक ठो बात कही? का? हमरो जुगाड़ लगवा दो यार। हरामी साले नहीं कर, ई सार बहुत हरामी है, जन्म जात से जलत रहा, बहुत जलत है। भाग सारे हमरे मारे ए भाभी, तोरे छोट बहिन वहिन नाही? भाग, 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 भाग सारे, भाग, भाग, भाग। एकर सारे के नाम है पोकई, ई बहुत बड़ा हरामी है। हरामी लागत है। हाँ। लाओ, इहो दे दो पैसा, एक डिब्बा और गिरीस ले, मैं कहूँ कम वम पड़ जाए। ठीक है ना? तू जाओ, मैं घर में अंदर। वहीं रहे हो, तू ना बहरे आए हो। का बताई साला, एक तो पैसा ना आए है, ऊपर से साला गिरीस खतम होई गवा। अब हम कहाँ से व्यवस्था करी? लाओ काका के लगा मिलाई। हेलो। हेलो। काका जय राम जी। जय राम भैया, का हाल है? बहुत बढ़िया है। अच्छा, अच्छा, सब कुशल मंगल से कटत है? अरे खूब, खूब बढ़िया कटत है, का बताई। हाँ, अब पतोहिया सेवा पानी करत ही बढ़िया से? हाँ, हाँ, खूब करत ही, अबहीं भर करते ही रही, बहिरवा ही आया न घरा के। अरे, एक ठो हम बात कहबे रहे। भेटाए आए नाहीं पाएन भैया ना, हो गो उहाँ तावे में बाझा रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अब अइबे संझा भाई। ठीक, ठीक, एक ठो बात कहबे रहन काका। असल में यहाँ ना, हाँ। गिरिसिया खतम होइ गवा है, पैसवा हमरे रहा ना, हो तो दे देते 200 रुपया। मने साले तू पाँच छह डब्बा गिरिस लाए भे, 28, अब ये 25-26 दिन में खात हो कि जौन है वायरिंग में लगावत हो? अब काव बताई ना, वही दिन हम मीटर देखे ना, वो माल चला रहा भाई, बहुत सख्त रहा, तो का करी? वो चला ना रहा, नवा रहा बेरिंग वेरिंग सब। हाँ। हाँ, तब ज्यादा गिरिस खात है। अच्छा काका, तो कौनो मेर के जैसे पैसवा दे दियो ई। का बताई अब काका, दौनी दे दे, कहाँ गिरिस के पैसा लावा? 200 रुपया केवल भेजवा दे, मोबाइल जाए ले काका ना। अब बिलान दा जैसे आपके 200 रुपया भेजे दी। हाँ। और ओकरे बाद हम ना दे पाए गिरिस उरिस के पैसा। हाँ, हाँ, ना दियो, ना दियो, मंगवाई ना करब, अपन व्यवस्था कर लिया, अब के दे दियो। हाँ। हाँ। रिकॉर्ड पर चला, तो चला, चला, बेरिंग सल, सल, कर लियो, के समय गिरिस पर मिट जाए बस हार तू। अरे अब काका यही ना कहा, तो पैसा भेज दो काका, अब डांटो ना। ठीक है, भेजा दी, 200 रुपया। ठीक, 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 ठीक। यह घर लागत है, पतवा ही के लिखा रहा। उतरो। वह का सा है जंघिया, सारी है जंघिया फैलिया, बहुत दर्द करत है। हाँ, आते हैं नीचे, नीचे। हाँ साहब, बस, बस, असुलीन आए हैं, असुलीन। ए साले, उठ। ये कौन बदतमीजी खड़ा हो पहले। हो? तू तो फाइनेंसर वाले हो। बकचोदी ना करो ना, मुँह मत मार, बड़का लड़ो बना हो। का? ये गुमराह कर। पहले किस साले बाउंस कर दियो, इतना विश्वास करके दियन रहा तू है गाड़ी। अरे गाड़ी हो कि मेहरारू है हो साहब? अब साले वो गाड़िया माना जाई। लाओ, लाओ, पैसा लाओ, निकली, हमें लेट होता। पैसा भाई ना आए है साहब, समझो बात के, हाँ, अगले महीने में हम दोनों किस्तियाँ कइ दिया। पहले किस्ती में साले तू जब इतना लेट कर दियो, दूसरा किस्तियाँ कैसे हुई रे? दूसरा हम कौनो मेर के चाहे गांड मराई लाई जमा करब, लेकिन करब जरूर। 12 दिन बचाए, दूसरा आवे में, दूसरा आवे में 12 दिन बचाए, तू कब जमा करबो? कइ देबे हम साहब, कौनो काहे बना दे, वो पैसवा लइके हमेशा जब बस आए ना तो। तो पैसवा तो बहिना हम दे ना पाई। तो गाड़ी खींच जाई। नहीं, ऐसे कैसे खींच जाई? ऐसे हुआ था साले, ऐसे हुआ था। वो जाबे ना करी, पूछ लियो। जइहैं कैसे नहीं, हम अपने मन कहिन। हाँ। तब का? पूछो उनसे, अब ना जा, दो थोपे मारे, गिर जाए। चली जाबो हो। अरे अब यार। भाई, जब फाइनेंस पाइन तो जइहैं ना यार, बकचोदी वाला बतुआती। रुको यार, हम कौनो मेर करी थे भाई पैसा के व्यवस्था। हेलो, कहाँ हो काका? देखो घरा चलाओ तो। हाँ, तुरंत आओ, तुरंत, बहुत इमरजेंसी है। आओ, आवत ही। के हुए, मंत्री हुए, कहूँ का आवत है? अरे मंत्री ना हुए भाई, पैसा तोहन दवाई थे ना। हाँ, तो पैसा दो। क्या हो यार? ना बे, बेइज्जत करब जौन मेरा बकू कह दे गौवा भरे में पे। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, बात। का बात है रे? अरे कुछ ना काका, यह किस्तिया वाले। पढ़ा लिखा भाई साहब, का हाल है? जय राम। जय राम, जय राम। और? जय। बहुत बढ़िया है। अब ऐसे तू काम करवावत हो अपने इलाका में? का भाई? अब का भाई यार, देखो किस्तिया पहले बाउंस हो गया। तो काहे बाउंस हो गया किस्तिया? अब काका जनते हो कि पूरा पैसा वही गिरिसिया में खर्च हो। तब तू पूरा पैसा गिरिसिया में खोसे साले, तो तुम्हें खोज खबर चाही कि हमार किस्त आवे वाला है। कैस गिरिस हो? सब साला पैसा वह लाए गिरिस, गिरिस कम से कम लगा दे उसे दसों हजार का है। खतरा उजाम रहा को नवा माल रहा। हाँ, अब जाके बैरिंग सलसल भय है। तो जैसे ज्यादा सलसल तो ना होई गए? अरे भाई, जैसे नवा रहा था तो हमें कुल माल वाल रहा था, हाँ। तो वो चले में दिक्कत कर रहा। हाँ। कम से कम 5-6 हजार रुपया हम गिरिस के दे बहन। हाँ। अब इन्हें सार कलाण मुरई नाई पता रहा कि किस्त वाले नाई माफ करी। तब जैसे किस्तिया ही हाँ। एक महीना का जैसे होइगे बाउंस, हाँ। अगले महीने में दोनों इकट्ठे कइ दिया ना। ऐसा कहाँ होत है? फाइन मार दियो। फाइन, फाइन साइन नहीं चला था वो महाकुल में। सुन लियो, हाँ। तू से हम पहले बताए ना कि टाइम टू टाइम तीन किस्त डाल दिहो। अच्छा। ओकरे बाद अगर बाउंस हो जाई तो चल जाई। हाँ। हम फाइनेंस के उ गाड़ी कराए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, हमें सब पता है। अच्छा, तब चलो ठीक है काका, हाँ। तब ऐसा है कि जौन है दे दियो अबकी पैसवा। का दे दिए? काका ना आए किस्त दे हैं, जाओ दियो, अरे दियो। काका, जैसे हमें काम ना करो, किस्तिया दे दियो, मेहरुआ ना उठा लीजिए, तब नीलाम हो जाए। हम आए ना तो या तो पैसवा लेके जाब या तो गाड़ी लेके जाब, भाई साहब बात। गाड़ी भाग जा रे, तो भाई लुकाए जाए। लुकाए जाए तो तोहे लेके चलब, अब पुलिस आई है अब। सुनो, तू लुकवाए ना छुट्टी पैबो। और फाइनेंसर हुए, पूरा रुपया हुआ पे किहाँ है। अब तुहें इनसे निपटे खाए, नाई देबो तो खींच जाए मेहरारू भैया, उ तोहार जिम्मेदारी है। अरे काका, तब कौनो मेर के जैसे अबकी वाला करवाए दियो ई। ये बताओ, चलो, उठाओ, ले सुन लो। अरे रुको भैया। काका गिरीसी के पैसा इतना दिहिन। हाँ। आए? और फिर काका तोहार 11,000 रुपया किस्त भर दिए। काका कौनो फायदा मिला? नहीं। तब का दुइ रात खातिर पठाई दो, काका भर दिए। देखो, बकचोदी ना करो ना, हम पटक के मारब काका तोहका हम, हाँ। तब का काका नूनी में तेल लगावत हो साले? तो ये कौन बात है भाई कि मैं तोरे घरे भेज दी? तब ना जा। खींच जाए मेहरारू, लेकिन तोरे घरे ना भेजब सारे हरामी। ना भेज सारे। कलुआ सारे। हाँ। चूतिया। तो अब खींचिन जाए, अब खींचिन जाए। अब खींचिन जाए। हरामी साले। 12 दिन का टाइम दियो ना जमा 12 दिन का ना मिले टाइम। ए, टाइम ना दियो, हम चलेन हो। टाइम कैसे मिले? 12 दिन का ना मिले टाइम। यही लागे दियो पैसा, वही तो गए। अरे यार, कौनो मेर का। अरे यार, ना तो हथियारवा छुपा साले, तो अब मार गिर जाबे। नहीं, नहीं, 12 दिन का दे दियो, ओकरे बाद ना करब तो भाई खींच ले जाओ, नहीं नीलाम कइ दियो। अरे बहुत मजबूर हन भैया हम, कौनो मेर का बेच वच के ना या कुछ कहि के हम लायक तुम्हें 12 दिन का टाइम सिर्फ हम दे दियो बस। कंफर्म? कंफर्म है, अब की तुम्हें कहे ही ना पड़ी। अगर 12 से लेट भे तो फिर अब की तू जान जा। हाँ, हाँ, तो तू खींच ले जाओ। हाँ। हाँ। चलो, हम अपने पठाई दियो। बतवा ली हम साहब से। हाँ। तो मने तू कैसे मेहरारू ही भाई हो, हमरे तरफदार में कुछ बतिये ना किहू तू। तो का हम बोली, हम काहे बोली? हाँ, तो मने फाइनेंस पाए तो तू बोलबे न करबो? नाहीं बोलब हम। अब 12 दिन में कौनो मेर व्यवस्था करी। आज चले पहले सिस्टम बनाई तो फिर देखा जाए। एक तो साला ग्रीस कम पर गवा, ग्रीस के पैसा नाहीं बचे, वैसे काम चली। अब चलो। अरे मामा, एक ठो बहुत जरूरत रहा, 11,200 रुपया थोड़ा भेज देते हो। अरे नाही, नाही ना करो मामा, यही में ना करो। अरे वह जौन मेहररुआ लाए रहन, अरे तब नाई पैसा कौड़ी रहा, नाई खवाए पियाए पाएन सबका। असल में वो आज तोका बताई थे, हम लाए रहन किस्त पर मामा, किस्तिया बाउंस होइ गया है, 12 दिन के टाइम मिला रहा, 2 दिन और बाकी है, तो कौनो मेर के करवाए दियो मामा। तो एक बात यो बताई दी, आज से हमार तहार रिश्ता खतम मामा बहिने का। हाँ, रखो, कौनो सारे नाई काम में आवत है। जाए के तो पटीदरो से जबान के सारे लफड़ा होइ गया रहा। और भाई, का करत हो? का करी थे, देखा नाई है? अरे यार, एक ठो काम से आए रहन भाई। ई बताओ, हमार तुहसे कौन काम लाग गए हो? इतना तो तू कह रहा, हमार तुहसे कौनो काम ही ना लागे। चलो भाई, भाई हुई, पटीदार हो यार, कौन दिक्कत है? ये सब भाई के मुँह में मूत दी हम, समझो? पटीदार अटीदार हम नाहीं जानित है कुछ। 11,200 रुपया दे दियो। 11,000 ही कहीं का हो? अरे वह यार, जो फाइनेंसवा करवाए ना, तो किस्तिया भरे का है। तो लायो रहा तो तू नाहीं भरे जानते हो? तब कहाँ पैसा है भाई, हो तो तुहसे हम तेल लगाए दे दो भैया। नाहीं, हमरे पैसा वैसा ना है भैया, हम ना दे पाई। कौनो मेर करवाए देते तो ठीक रहा। तब कहाँ से ले आई यार, गांड मरा के लाई तुहे दे दी हम, जब हमरे ना है चोदी कहिया। सार तोहरे सब पटीदार हो, कब्बे काम में अइबो? ना दियो सार, बताई तुम्हें हम। किस्तिया भरे के पैसवा ना आए हैं, अब फिर आई है तो तू फिर हमार नाई साथ देबो। तो हम कैसे दे पाएब, हम तो मजबूर तो हम तो कहते थे कहूँ लुकाई जा। अरे अब लुकाए से कहूँ बच पाए, हम खींच ली हैं चाहे जहाँ रहा। अब आज इनका डेट रहा, अब कहूँ आए ना जाए, हम तो सुबेरे से है दासान साला। यहाँ पे। तोरे चक्कर में हम भाई परेशान हो गए ना। अब बताए दे लागे देबे कि ना देबे बस। यार बहुत तंग हो गए हम, सही बात। यही घामे में जरा जरा जात जात गांड फाटा जात है। जैसे ही कहत रहन हम, हाँ, कि हमें 12 दिन का आउट टाइम दे दियो। अब 1 सेकंड का टाइम चप्पल देखा थी, जवन निकाल के मुँह मारब। तै चुप, तै किस्त पे फालतू ना बोल, हरामी। का कौनो में करवाए दो भैया। अब कहो तो चप्पल निकाली ना तो भाई ना, चप्पल उप्पल ना, जैसे मजबूरी समझो, कौनो मेर कर बहलाए के। मोबाइल ले लो, साहब का बुलाओ दियो तो। अरे साहेब वाहेब का का करो, मैं बुलाई देबे कि ना देबे, का बताओ तै? अब भाई तो आज तो नाहीं पहुँचे हम, आज तो भैया साफ साफ तब कहिया पहुँचो? 12 दिन बाद का, आज 15 दिन होइ गवा। नहीं तो 12 दिन और टाइम दे दियो। 12 दिन तोहरे बाप का हुआ कंपनी चला था साले। फोन लगा, फोन लगा। फोन फड़क्का काव लगइबो भाई, रहाई दियो भाई, ना बेइज्जत करो, बस सब जान जाई हैं। अब लाई चलो, का रुक जा, वो दूसर जुगाड़ करे के पड़ी, हम इनका फोटो लिया दियो पहले। ये का करे, उनका फोटो लिया था? एक ठो जगह भेजे के है। अब वो है करे के पड़ी, अब लास्ट चांस हुआ है, बचा का? जुगाड़ ना है, नीलाम करे के पड़ी। अरे यार, नीलाम करबो हमरे घरे, हमरे मेहररुआ क्या? तो ना देबो तो हम अपने घर धरबे साले, बकचोदी करत हो। ई कुल ना करो साहेब, कौनो मेर के माफ कइ दियो, ये बकचोदी ना करो, ना भेजो साहेब। हाय भाई लोग, ये देखो लड़की कैसे लागत ही, अगर जैसे लागत हो, जेका अगर ठीक ठाक लागत हो तो जल्दी आ जाओ, पता लिखे दी थे हिमा, और नीलाम हो जात ही, अगर जल्दी आ जाबो तो टाइम से बढ़िया माल पाए जाबो। अरे भैया, ये हमें काम ना करो भैया, रहाई दियो, रहाई दियो, ना भेजो। हे साहेब, तू ही कुछ बोलो। अब का बोली, जब हमें आर्डर आगे से मिला है तो हम का बोली? अरे यार, 12 दिन का दे दो, 12 दिन जवाब दे परत है। अब कुछ है ना, अब तो का मार दी, तब खोपड़िया खुल जा साले। 12 दिन का। ई का हो? यही सब का करे? कहाँ भाई नीलामी लागे हो? यह तो याद है। तू सब कैसे जानता है हो? अरे व्हाट्सएप पे यादे ग्रुप में जुड़ा हन हम। यादे देख तो क्या सारे? हम हो नीलामी लागे जात हो, आने बोली लगावे। अरे यार, तो मने हमरे महारो अपने मेहरारू बोली लगइबो? जब किस्तिया ना आई, जब तोहरे लड़के ना बाले क्यों, तो तू का करे चला आयो? काहे मने हमरे पैसा तो है। तो तू का करबो, मेहरारू बूढ़ होइ गयो? मने मेहरारू हम बूढ़ होइ गए सर, छाड़ी मुर्गी कूद जाई। भाई, करो जल्दी, हमें लेट होता थोड़े। जैसे कहाँ से स्टार्ट है? 1 लाख। बोली कितने? 1,10,000। ज्यादा लागत है काका। तो जाओ, जाओ, दिहिन करो। काका, 1,10,000। काका दिहिन। ए, तो 1,20,000। 1,30,000। मारा सार के, जब कहाँ जाए के पैसा रे, गाल में रख देबे साले, 1,30,000। 1,40,000। नहीं कह पाते हो, 30,000 में। 1,50। 1,60,000। 1,70। 1,80,000। और पकैया और। शाबाश। 1,81,000। 1,90,000। थोड़ा और बढ़ो। 2 लाख सीधा है। रहम करो भैया, यही 2.5 लाख। ई सार बुढ़वा मानी ना है, यकर इच्छा मानत ना है। लइ जा भैया, तहीं लइ जा, हम ना लेबै। अरे, हमरे सामने औकात है तोहार? ना, हमार कौन 2.5 लाख तक। होई गए ना हो? हाँ, होई गए। रुका रहो। हम नाहीं छोड़ब, चाहे जौन हुए। के का? पुलिस आई है। साले। मारो ना, हे। तोरे बाप का केउ धरता खाए रे साले? धरे यार, तो मेहररो हमरे तोरे तो इस तू ऐसे आओ। और सार वही दिन किसका पैसा दिया कहन तब नाहीं दिहा। ऊपर बैठा रहे हो बाप लोग। मारो, ये खोचा साले तो बैंड हो जाए चेहरा। अब ये कहाँ जाती भाई? ना जा रहे। अरे तै तो कम से कम हमार मजबूरी समझ। है। पूरा पैसा है? हाँ। कहाँ के मेहरारू लाओ? मेहरारू बा तोहरे पीछे खड़ी, लेके जाओ। अरे हे, सामने आओ। ये काम तो बहुत सही कर्यो भाई। हम अपने जाने मन का ना जाए। मार जाबे अब्बे। अबे हम तो ना जाए भैया, तू जानो। अरे हे, ये मेरा काम ना करो। चलो। चलो। चलो, गांड मराओ, चलो। चलो। लियो, लियो, लौंडा लियो, लियो। अरे सार, काट डारत तो है, बाल देब हरामी साले, जो मेरे का मजा लिया था। देखो, हम फिर कहूँ व्यवस्था करब सार लोग। लंड ना लेके अइबे हम किस्त पे यहाँ मेहरारू अब।